तोहका कब्बे से देखत है, तुम खोजत है। इज्जत चला जा, मनई गई धान काटे। अब गए ना तू? अरे दादा रे! मनई गई आवा। अरे बाबा! हो सकत केहू आइन जे धान कटावे बिने। भैया, घरा केकर आ? हमरे यहाँ हो, का बा? धान काटत का भैया? देखा, कहत रहे ना, कोनो न कोनो काम आई जे। हाँ भैया, काटी दी, बताओ के काटे का है? हमार काटे का भैया, कितना पैसवा लेबे? हम सब ठेके पे काटित भैया। अच्छा। 500 रुपये बिस्सा। ठीक है। आपके परते में कटवावा, आपके परते में न कटवावा। समझ गया। ठीक है भैया, हमार काटे का, ठीक बा? हाँ ठीक है, कहूँ ना बताया जा। अरे वो नहीं, चटूका माई की है। ये बड़ी अच्छी बात कही है। ठीक बा, आइए जरूर, हाँ? अरे। का भा, मनई पाया? हाँ, मनई पाया ही। कई मनई पाया? दुई मनई यहाँ 1000 रुपये बिस्सा मांगत है। अच्छा। ऊपर से एडवांस मांगत है। घाम तो निकल गया बाटा, 1000 रुपये बिस्सा लेंगे। हाँ, खेतों में पानी भरा हुआ है ना, यही भरे। चलो ठीक है, फंस तो गए नहीं। लाओ पैसवा दे दे, जाए उन्हन के दे दी, तब तो करी। तो कल लिया होता है। ला 500 रुपया। कदा धान काटे के बाद पैसे देबे पूरा। ठीक बा। हाँ। ऐसे करा, टाइम ज्यादा होता है यार, चला काट लिया धान पहले। ठीक है। चला, एको बिस्सा काट ले तब। अच्छा, सकरा दे हमारे के। ठीक है। हाँ। चला, खेतों दिखाई दे। चला यार। हाँ, चला। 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 ऐसा है। हाँ? तू इसमें काटा, हम थोड़ी देर में आवत है, ठीक है? ठीक है। हाँ। ए यार, सार बताओ भी ना, अब कौन खेतवा आटे? ये दुई खेत आए। चली देखी, 1 घंटा होई, पता ना कितना काटे हैं, ओकर भरोसा तो हमका बिल्कुल ना बाटे। का हो? धनवा काहे ना काटे यहाँ? एडवांस तो 1000 लग बैठ गया है, धन हमारे एको बिस्सा ना काटे यहाँ पे। ये दुई खेत है, कौन काटी, हमें समझे में ना आवत है। लाओ हमार पैसा दे। एडवांस तो 1000 तोका दी नहीं। किस पैसा? हमका एडवांस पैसा एको रुपया ना देन, सब लइ गया है। आज हमका खैर ना बा। यार गजब चूतिया बनान यार, मेहरारू मनसेधुअन टाइम वेस्ट करें, कहती हैं पैसा न दे। चला यार, पहले पैसा लेके चला, चला जा यार, बिना पैसे काम ना चले हमार पत्ती। अरे बाबा, बाबा। अरे दादा रे। मजा आया। अच्छा। अरे मम्मी रे। अरे चला जा ना। ए चाची हो, पैसे देबू? अरे मम्मी रे। कहाँ जाता है भैया, चैनल को सब्सक्राइब कर लेंगे। सब्सक्राइब कर दिए भैया। हाँ भैया, वीडियो ना लाइक कर दिए, बहुत मेहनत करी थी। कमेंट कर दिए भैया। बहुत मेहनत करी, प्लीज।